आपन आधा दुअरवा ना बटोर पावते नहीं हन। देखा, हम आपन बटोरी, अब एक त हमार गोड़ पिरात है। चलता ही महूँ आपन आधा बटोर छोड़ देब, आपन बटोर। ये तै दुआर बटोरत है। हाँ। और अपनो आवा चाचा तोहार जाए के वहीं बैठे हैं। तुहिन दिन रात खटत रहा, काम धंधा करत रहा, वो कुछ कइ नहीं सकते। न खिचड़ी लेके जाए के बा, वहीं जाए ना बैठे। खिचड़ी न ले जइहें? का जानी, अब हम का जानी, लेके जाई ही कि नहीं। काहे ना ले जइहें? जाए के ना जाते खिचड़ी। काहे ना ले जइहें खिचड़ी? करी, ये सब खाली बैठा रहे हैं, कुछ कइ नहीं सकते। काहे ना ले जइहें खिचड़ी ये? लेके जाई ही आपन ना, ए साल हम करबे नहीं करब, न लेन जाबे। अच्छा, देखी काहे ना ले जइहें। हाँ, चलता ना, ये दुआर मुहार बटोरा, घर के काम करा। आजकल के लड़के भोसड़ी वाले सारे, इन्हें कहिहें कि सही से रोडे पे गाड़ी चला, देखा, देखा, चापे चला जात हन बीच रोडवा पे, बतावा। अब है अपनो त अपनो लड़िहें, दूसरे के चापि देइहें। आजकल के लड़कन के गाड़ी दे देही, हुर्र, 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 हुर्र लेके भगिहें वही सड़के पे। अब है अपनो त अपनो चपइहें, दूसरे के चाप देही, जे सही सही जात हो बेचारा आरी रोड पकड़ के। यही है, देखा, आजकल केतना दा हरक दे, अब लड़कन के गाड़ी न दे, रिसियाई जइहें। इन्हें कहिहें कि एक लाइन से चलाई, हुर्र, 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 हुर्र करत भागत हन, देखा, देखा। कहो चाचा। तोहरा के जा खिचड़ी पहुँचाया, फुआ खिए गया ना? हाँ, खिचड़िए त हर साल तोहिन से पहुँचावत रहा। हर साल पहुँचावत रहे ना, ए साल पहुँचावा, हमसे ना पहुँचाओ। काहे के? वैसे के। इहे पहिले बताए देक चाहत रहा, खिचड़ी हम न पहुँचाउब ना, जवन दुनिया के हम नात बात कुल देखत बाटी, तू हम न देखे होई। देखत बाटे, काव देखत आ, हमसे ना कुछ करत अही। काव करत हौ, ये साल भर में खिचड़ी खाली पहुँचावत हो। कुल तो हम आऊ है करत अही, साल भर में खिचड़ी पहुँचावत, हर साल का हम मानी यही। अरे, जब तू दुखे तकलीफे केथऊ नात बात के यहाँ ना जात हत गऊ, वो बम्बई पर हन, तो तू सब का करबू? अब खिचड़ियन पहुँचो, साल भर में खिचड़ी पहुँचावत हो। साल भर में खिचड़ी हर साल की हमहिन देइत है, यहाँ ना जाइए ही दुखे तकलीफे। कहाँ जात हो? अब उनकर सास मरी रहिन, ओमे जात गया, हमहिन गए। गई ना रहे उनका दुआरे दुआर करे। अरे, तो बाद में दुआर करे गई रहो ना। तो का करी, जब वह जाके हमरे पास ना आवार जवार रहन, कैसे फाट करी होए? तो जाए चाहत रहा, इनका लिया जाए चाहत रहा। इनका लिया जाओ ना, तबीयत खराब है, वैसे मत का करी? तबीयत खराब रहा। खाली जब खिचड़ी पहुँचावे के होए, तब नरक करबू की चाहे। जे हर साल जैसे खिचड़ी पहुँचावत रहो, वैसे ही साल लेके जा खिचड़ी पहुँचावा। हमारा अकेल के ना यही नहीं है, ना पहुँचाओ हम। हम तो 12 महीने देखत बाटी, तू तो खाली साल भर में खिचड़िए पहुँचावत हऊ ना। साल भर में खिचड़िए का पहुँचावत है, लेकिन हम ऐसा खिचड़ी ना पहुँचाओ, जैसा हम अपन पहुँचावा। काहे के ना पहुँचाओ? हम खिचड़ी ऐसा ना पहुँचाओ ना। ना पहुँचावे के पड़े खिचड़ी। खिचड़ी तू पहुँचाओ, बस पहुँचाओ, बस। बहुत ले जा पहुँचावा खिचड़ी। खिचड़ी पहुँचावे वाला काम हमार न हो, खिचड़ी पहुँचावे वाला काम तोहार है। हर साल तू पहुँचाओ तो खिचड़ी तुहिन पहुँचावा। हर साल हम पहुँचावत रहे का तोहार ना यही है बिटिया बहिन? अरे हमार तो हबे किहिन बहुत करत हुए, 500 रुपये खिचड़िए पहुँचावत हूँ ना। 500 रुपये जवन हम पहुँचावत रहे, तो 500 रुपये कहीं पहुँचावा तब जानी। 500 रुपये को एक खिचड़ी पहुँचा देता हूँ, 12 महीने तो हम देखत है बिटिया बहिन। 12 महीने देखत हा तोहार नाई है, तोहका नाई हिस्सा कूरो महतारी बाप दे गा है। अरे हिस्सा कूरो दिहेन है, तू ना लिहे हो हिस्सा कूरो। हाथ लेहे यही ढाई सौ कहत तही, ऐसा ना देब, तैसा ले जा दा, ए समय हम ना खिचड़ी ले जे पहुँचावा। ए समय ना देत है, ए समय नौटंकी फान के बैठे हट गया। हर खिचड़ी काम तोहार है, खिचड़ी ले पहुँचावा, हम ना पहुँचावा। यह साल हम ना पहुँचावा, तो ना पहुँचावा, ले जाए, चल पहुँचावा। बहुत देहे, बहुत केहे इतना दिन, लेकिन ऐसा ना देख त ना। उनका शायद दू लड़के हैं, लखत होइहीं। हाँ, तो लड़के होइहीं, लखत होइहीं, तो ले पहुँचाई आवा ना। लाई दे सब, तू पहुँचाई आवा ना। दुख तकलीफ कुल हम देखत बाटी 12 महीना, तू खाली एक खिचड़ी पहुँचा देत हऊ, ओकरे बाद बड़का ताव देत हऊ, खिचड़ी महतारी पूत आए है, बहुत गरमान चला आए हाथ गया एकदम। काहे के ना गरमाई? का हमारे साथ माना है का हर साल करे? चुप कराइल अपने महतारी के। तो काहे ना ले जाब खिचड़ी के? जौन टुपुर टुपुर बहुत बोलत बाटे ना। तो काहे ना ले जाब तू खिचड़ी के? ए, बतावा। खिचड़िए ले जे ना, अपने बाप से फोन कइ दे, पैसे भेज दे, जा खिचड़ी दे आवा। हर साल तो ले जाई थे। ले चला जा, अब की जाए। ले जाई, लड़के काहे बाजत हा? ना ले जाई। तो हम मेहरारू से बाजी, मेहरारू मुँहे ना लागे चाहे। मेहरारू मुँहे ना लागे चाहे, देखो हमसे ना करब, हम उसे बताइ देत ही। अपन करा लेके जा, हमहिन का अकेले ना कुल बा है। अकेले ना आए तो तुहू हिस्से लिहे, हमहू हिस्से लिहे है। हाँ तो ले जा, जाई क्या? अरे तो भाईनी बहना लखत होइए भौजाई, लेकिन ले जो खिचड़िए पहुँचवाए दे ना। तो हम कहत ही ये सब हम ना देबे, ले जो दई आवा। रुको, कक्का के बोलाइत है, वो अइहे तब बताइहे। ये सब ये कहत होई, लड़के ना, उनका ननियौरे साहब, उनका ना, हमरे अउबे ना की है। ए कक्का! गिनती कहन थे, कक्का! बेटवा बीमार रहा, तब त ना केहू के मुँहे पे ढेकारी फूटी। 5000 रुपये हम धान बेच के पठवाए। अरे तू 5000 रुपये जवन धनवा बेचे रहू, हाँ। उ धनवा के लगाए रहा? धनवा त हमहिन लगाए रहे। कहाँ लगाए रहा? तो मन हमार ना आए रहा। अरे तोहार हिस्सा रहा तो एको पैसे दिहे रहू, धनवा त हमहिन लगाए रहे। बेच के लिहू, हम तो चला गए बजारे, बेच के लिहू, पैसवा दिहू तो हमरे पैसवा भा, धान हम लगाए, कुल खर्चा हम किहे, यूरिया डाई हम डारे, ओकरे बाद आऊ अपन बेच दिहू, 1 कुंटल बेच के पैसे पठाई दिहू, हमरे पैसवा। ये रही है, जब बीमार भई, उहे में खतम होइ गए, तब मांगे लागिन, तब ना केहू के निकरा, तब हम ले गए 10,000 रुपये पहुँचाए। आ यहन बतावा ही अब खिचड़ी दे एक भात। अरे तू है दसौ हजारवा रुपयवा तो हम कैसे लिहे रहो, हम से मांगे रहू। तब हम तोहसी मांगे होए, चाहे जेसी मांगे होए, भियान तू न लेबा। तो ले तो मांग, हम ही से दिहू तो हमरे पैसवा भा। वही दीदी तू देहे होता तब तोहार रही ने, हम देहे ही, हमार भा। हाँ तो तोहार भा, वहाँ पैसे हमार ना इनकर होत बा। तो पैसा जिन लिहे ना, जोन दे हा तब। हाँ। अब जिन तब जानी, तोहार ना होत। जब खिचड़ी पहुँचावे के होए या कौनो कार्यक्रम पड़े या कुछ पड़े, तब गच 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 गच, गच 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 गच, गच गच गच। ए, साहब खून कइ देंगे वो, और भैया के लगे, वो ना सुन, बोल सकते न एक शब्द। उनसे कहा भी है गलत करता है, न सब तो न बोल सुनिए। खून तक न लगाई है, जितना कह देत हो उतना करत है ना। करही ना। उनहु के बहिन है, हमरहु बहिन है, जैसे तू खर्चा देखा, 12 महीने हमहू देखी, साल भर में एक दाँ खिचड़ी तू पहुँचावा तो खाली खिचड़ी पहुँचावा। हम काम है 12 महीने हम दुख तकलीफ देखत है, हम तो कोई तकलीफ, तब फोन आए तब कहे फोन, हम दीदी बहिनी बतलात रही हैं और बहिनियन से बतलात रही हैं, बहिनिये के यहाँ बतलाए के हो तो हिंदा के रिचार्ज खत्म, रिचार्ज ना आए हमरे कहे में, तब तो कहीं लगाए दो उनके वाले पे, हमरे वाले फोन ढकलवाए दो, यहाँ भैया बहुत परेशानी चला आवा। तब हम जाब भाग कैसे? जैसे अपने बहनियन से बतलात हो, वैसे उहू बतला लेवे करा, के ना करबे? ना करबे, सब ना करबे, सब तुहिन एका चुप करा ले। अब के तू जाबे ला खिचड़ी? चुप करा ले। आज तक के करके? ई बतावा कक्का। हाँ। हाँ, जब खिचड़ी इनकर साल भरे में ये खाली खिचड़ी पहुँचावत है। हाँ। ओकरे बाद अब 12 महीना हम मरनी जिरनी देखित है, दुख तकलीफ कुल हम आवत जात बाटी, खिचड़ी ना पहुँचावत है, गच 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 चापे चली आवत है, माई पूत चाप चढ़ लेत है। एक का दाना जैसन खिचड़ी कक्का तू बतावा, हर दाना ना साला जाइत है, एना ले जाइए। पहुँचा दे। एक बोरा चावल लाद के लेके आन है, धैत ले है ना केला कुल। अरे तो लिया रहे गरे दुखे तकलीफे, वही 4 दिन गड़िए खोल खटे रहे, जावे लागे बहिनिये कहा, "भैया, एक बोरा चाउर ले जा, खाया पिया।" तोका हमई दिहे रहे, हम अपने घर में न धइले, तोहरे घर में धइ देइत। काहे के हमें ना दिहे? काहे तोहे देइत? खिचड़ी तो जा पहुँचावा, तो बहन नहीं है। अरे हमार बहिन है तो तोहरा उ फुआ है न। हाँ, हमार फुआ है। इनका का चुप रहा, गज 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 करे जात है। चुप रहता है, चुप रह। ये अगर सही रही होती ना तो अलगौजी ना भाई होत घरे में, नहीं तो कहीं न अलगाए जाब तो कचौरी फुलौरी छान छान खाब। अलगे हो जाब तो कचौरी फुलौरी खाए के चक्कर में तो अलगाए गए। आज रे खर्चा दे के परत बत का भागत हाथ गया। कहाँ भागत है? ये समय ताई देता है, ये समय तू नौटंकी फान के बैठे है। झगड़ा जिन करा, जा खिचड़ी ले जाके पहुँचा दे। अरे कक्का, हम खिचड़ी पहुँचा देब। हाँ। हम मानत हई, लेकिन इनसे कह देन से ऐसे हाँ। कि 12 महीने दुख तकलीफे जवन परे जइहें अइहें, हम खिचड़ी पहुँचा देबै। हाँ, जइहें। तो हाँ जाबै। काहे के हम जाबै? खिचड़ी हम ना ले जाए। हर साल लेके जात रहा, 23 साल काहे के ना लेके जात बाटा? हर समय ना ले जाते, ये सब तू ले इनका चुप कराई ले, इनका चुप कराई दे। तू चुप रहो। ये गजगजात चली आवत हन, चापे चली आवत हन, देखत बाटा। का करी, लड़के हर बजा रहबे, बोलब ना। के फाने हाथ गा, झगड़ा काहे के फाने है? सुन ल, बैठा, पहले बैठा। महतारी सुन ल, बैठा। पहले हमार सुनो। पहले सुना, पहले बड़की माई हमार सुना। बतावा। हर साल खिचड़ी ये भेजत रहेन। ये सही, हम 12 महीने दुखे तकलीफे हर कुल देखत बाटी, बहिनी अउरे जाए के। ये साल भरे में एक दाएं खाली खिचड़ी 500 रुपये लिख पठाई देत हैं, ओकरे बाद अब की दाएं नौटंकी फाने हाथ गएन। कच, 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 जिन करा, झगड़ा जिन करा जा। बताई ले, माँ बतावत है, बताई ले। बतावा। हाँ, बताओ तो काहे ना? जान बड़की माई, इनका एक साल ले जाए बा, का तन हम ना ले जाब। बराव माफ का तन के हम दुखे तकलीफे देखी थे, अब की तू खिचड़ी ले जा। वो देखा, वो देखा ना, तोरे सब दोनों जने पटरी द्या, खिचड़ी ले जाए के पारे बिटियन की है। और जा दोनों जने देखा, वो जा दुखे सुखे जाए, तो हाँ जा दुखे सुखे। तो हाँ खिचड़ी लेके जा, वो जब दूध जरे लेके जा, जा। एक जरे जिन ले जा। हम ना जा दुखे तकलीफे जौन कहत हन। तोहर बाप परदेस रहत है, तू पहुँच जात है, हँसी हँसारत करावत आहत गा, बेइज्जती करावत आहत, झगड़ा करावत आहत गा, इहाँ अपने कचर कचर फाने आहत गा, खिचड़ी ले जाए साल भरे के तोहार सब केतनी ना अरे खाली बेइज्जती फाने हैं। उ रहत रही, कपड़ा लत्ता धोवत रही, जूता उता धोवत रही, खिचड़ी ले जाए खोत बा ही, अब से में कटत मरत है। कक्का हो? हाँ? बड़की माई? हाँ। हम इनसे कहि दे कि खिचड़ी जिन लेके जा, हम खिचड़ी लेके जात बाटी। अब इसे खिचड़ी न लेके जाइए, खिचड़ी लेके हम जाब, हम लेके जात बाटी खिचड़ी। काहे के ना ले जाब हम सब? तुहू चला, हमहू जाब। ई साल हमहू सा ले जाबै, तुहू ले जा, हमहू ले जाब। अब लग का गजगजात रहो, अब लग त ना लेके गऊ। तो तुहू लग चला, हमहू लग चली। इनका चुप कराइ ले, ये चुप कराइ ले, घर एकदम नाश कइ दिहिन। मारी न लगाइ दिल की कुल होई गए। अब लग इतना किचाहिन फाने रहेन, अगर ये तो हमहू पहिले वे कहत रहे खिचड़ी लेके चला, जना सब गाँव देश जब जुट जाए, जब बेइज्जती होए लागे, बेइज्जत हो जात जात, तब वही खिचड़ी लेके जाबा। खिचड़ी ना लेके जाए, खिचड़ी हम लेके जात बाटी। नाहीं, हमहू लेके चलबै। हम बहिनियन की है खिचड़ी हम लेके जाब, तोहे ना जाए देबै। ले जाबै। काहे के ले जाबू? कहाँ तोहन बाकी लगाया, तोहन नौटंकी फाने यहाँ। कहे तो पहले में कि दही आवा तब तो नाहीं सुना। हम लेके जात है खिचड़ी। बटोर लिहे तो हमहू लेके चलब ना खिचड़ी। नाहीं, हमहिन जाब खिचड़ी लेके जात है, तू सब रहा दे। चला, हमहू चलब।